तू सभे चला जा, अपन अपन हाजिरी बोलत जा। टमाटर लाल। Yes ma'am. करेले प्रकाश। Present ma'am. ऐसे बोला जाता है? तब का बोला जाएंगे? Present ma'am. अच्छा, एग्जाम सुना देते। रोज क्या सीखते हो? अरे मैडम जी, एग्जाम सुना देते। ये रोज सिखाई जात ना? पालक पंडित। Yes ma'am. लौकी लाल। Yes ma'am. और सबकी हाजिरी होइ गई। मैं आई कमीना मैडम। ऐसे सिखाया गया है, ऐसे बताया गया है। सब का कह गया था? मैं आई कमीन मैम। मैं आई कमीन मैम। हाँ, ऐसे बोला जाता है। रोज रोज सिखाया जात है, इनका से कुछ होबे नहीं करत। पता ना का पढ़त जात हैं। घरे का आदमी पढ़त हैं तो गोली खेलत हैं। बैठ जाए मैडम। बैठा। देखा मैडम ही का रहे हैं। ई का लइके आई है, ई का? एमे मैडम जी दूधी घोरी थे। मैं दूधी घोरत। एमे दूधी घोरी थे, मार दूधी ये चुक गई बाटे। तो बाहर नहीं ना पाया? ड्रमवा घोर लेवा के। मैडम जी, जा रहे करेले प्रसाद से मांगे, दिहन ना। दिहन ना, भले ना दिहन। तू का करत है? अपने घरे ना मांग सकता? हमें लगे इतने जहाँ मैडम जी कभी ना दे। जब इतने रहा तो अपन पढ़ते हैं तो का दे दे? पैसे ना रहा तब ना लिहे। अपन हाजिरी बोल देना, छूट जाए। पटर लाल। Yes madam. टमाटर लाल, आवा, अपन होमवर्क दिखावा आइके, देखी कैसे लिखे हैं। ला, तोहार कुल सही बा, जा बैठा। करेले प्रसाद, ई कौने भाषा में लिखे है तू? मैडम जी, इंग्लिश है। न तोहार अंग्रेजी जनात, न हिंदी जनात, न उर्दू, का लिखे है तू? ई मैडम जी कुछ लिखत पढ़त ना, ई दिने में गोली खेलत। आई पढ़ा, आई के, आई पढ़ा देखी। मैडम जी, लिख ले लेकिन पढ़ ना पाए। तोहरे कहिया आए पढ़ाई? आ जाए मैडम जी। कहिया आए? कहिया? आए, आए। हाँ? जा बैठे, बिहान याद कइके आया। ठीक बा। पालक पंडित। तोरे आवाज भले छोट का है, तू तो देखे में। मैडम जी, अपनो ना लिखे बा। तब? ये अपने मम्मी से लिखवाए बा। एक हम देखे रहे, झांकत रहे खिड़की के तरफ। कैसे बता दो, मम्मी लिखेंगे, तू लिखे। हाँ, मैडम जी, हम लिखे हैं। अरे बताओ मैडम तो बा जी, लिखे हैं। ई अपने मम्मी से लिखवाए बा, हम झांकत रहे, दूधी मांगे गए रहे, ऐसे तब लिखावत रहे अपने मम्मी से। आई पढ़ा रक्षिता, तब जान जाए तुमरे आवत है कि नहीं। A B C D E F G. पढ़ाई आवत लड़के के, झूठ बोले, जैसे तू सपना जाओ, तोरे तो कुछ कैसे सब जाना था, जैसा स्कूल आवत है। ला बैठ जा। लौकी लाल। का लिखे है? ओस पर 11 मिट गए, हम लिख दे ये का? ई मैडम जी कुछ ना लिखे, तरह ग्रह नाच देखे रहती है की। कहाँ नाच देखे गए? पता ना मैडम, झूठ बोलता है। तब काहे नाच देखे के रहे। चला कान धइ के सब बैठे तू। चला, एक अक्षर पढ़ता लिखता ना आई। बैठ जा अब, रह जा। अब ध्यान से पढ़ के और लिख के लेके आया। पटर लाल। जी मैडम। तू का लिखे है? तू तो कुछ नहीं लिखे है। मैडम जी, हमार दूधिये खतम होइ गई रहे। तो का हम जाबो का नहीं? अरे ना, गए करैले प्रसाद लगे, करैले लाल के लगे मांगे, कहा मेरे पास दूध ही नहीं आ गया। उनके ना रहे तो का ना जनात रहा, जाई खरीद लिया, भिया स्कूल जाब, कैसे जाबे? पालक लगे गए, नहु ना दिहे, न कहाँ जाना है। तो उनका क्या ना दिहे, तो ओकर खरीदे के ना है? पैसे ना आ रहा मैडम जी। तोरे कुछ रहबे नाहीं की। मांगत रहे सब, देबे नाहीं किहेन, अब जात है बाबू से कहा पैसे मांगत। तोहका मारे छोड़ी। अब कहीं जाए, चला मुर्गा बना। मैडम जी, हमका मछरी बनाई देते। चलो मुर्गा बना, बना। मैडम जी, निहुरात ना आ गया? का कही आई है? मैडम जी, हमरे सकपाइते बना रहा, सबेरवा उहै सकपाइते भात खाइ लिए, अब पेटवा निकरी आए बाटे, निहुरात ना आ गया। रोज तोहरे एक एक बहाना, रोज जौन पढ़ाई जाए ना पढ़ के अउबे, ना लिख के अउबे, खाली एक एक रोज नौटंकी करबा। जब मार के मुर्गा बना ना जाए, डंडा जा तोड़ लियो एक खेते, आज मारे इनका पढ़ा। कान ना पकड़े के, कान ना पकड़े के। अरे मैडम जी, बनत है, अब जब हथवा ना पहुँचे तो बस कहाँ से बनी? खाली ये कढ़ाई खाए लेबा, ओकर बाद कहाँ तोरे का आवत है? कान पकड़े। अरे, कनवा पकड़ाता ही नहीं, अब कहाँ पकड़ी? चला खड़ा हो, भुइयां अगर पढ़ लिख के याद करेगा, स्कूल तो मारना रहे, तोहका मारत मारत एकदम देखा काऊ करी थे। टमाटर लाल दूधिये दे देता रच के। नाहीं, हमें लगे कर बा। तो दे दे रच के राजू, महू लिख ले। नाहीं, हमें लगे कर बा, चुक जाता। पर जा, हमरे प्रश्न के उत्तर दे। जी मैडम। बताओ। कौन से राज्य में सबसे अधिक वर्षा होती है? एहर ओहर का लखत है, जौन केहू बताई दे तुमका। सबसे ज्यादा वर्षा मैडम जी जमीनी पे होत है। ये बताया। और कहाँ बरसे? जमीनी पे बरसत है। मेघालय में बरसत। केकरे घरे? मेघालय। करेगा प्रकाश, अब हमरे प्रश्न का उत्तर दे। पहले ट्रेन कहाँ चली रही? मैडम जी, पटरी पे। कहाँ से चली थी? मैडम जी, जौनपुर, बदलापुर, धखवा, कोइरीपुर। कहाँ बाबू चलवाए रहे? तब कहाँ चली रही मैडम जी? कोलकाता में चली गई। अच्छा। एकरे कुछ ना याद मैडम जी, खाली मोबाइल देखत रहती है। मैडम, इनका हरा कोई झूठे बोला था इनको। बता रहा, रोज रोज इसी तरह। मैडम जी, गरीब है ने, एकरे नाते कुछ पढ़त उढ़त ना है। गरीब रहा, पढ़ा लिखा, आगे बढ़ा ये बहुत अमीर है। दूध दिन कटबै ना करियन करे, अमीर है बाबू के। हाँ। एकरे कुछ ना है। एकरे कुछ ना है मैडम जी, पढ़त उढ़त ना है। एकरे मट्टी के तेल ना रहा, देवरी बारह कहाँ से, कैसे पढ़ाई, ई तो बहुत गरीब है। मैडम जी, पटल लाल खड़े हुए ना, तो इनका बहुत मारब हम। तू चुप रहा, तू चुप रहा। अब मुँह बताए न पान, दूसरे को बहुत नहीं मेरा बता रहा है उन्हें। चलो बैठो, कोलकाता में सवेरे में। हाँ, टमाटर लाल, मेरे प्रश्न का उत्तर दे। हाँ मैडम जी। अंग्रेज की पहली कंपनी कहाँ बनी थी? जमीनी पे। वो तो हमहू जानता है जमीनी बनी रही। तब कहाँ बनी रहे मैडम जी? कहाँ पे बनी थी? सूरत में। अच्छा मैडम जी। जा बैठ, आवत ना। लौकी लाल आवा, हमरे प्रश्न के उत्तर दा। हाँ मैडम जी। हे, ये चलावा है नहीं। बस धीरे से बोलवा, सुनवाए ना। तू चुप ही रहा रे। एक पसेरी जोन्हरी के लावा जबान में मैडम जी। 1869 में का भा रहा? हमरे आवत मैडम जी। खड़ा हो, तू बतावा ता। गांधी जी के जन्म भा रहा। अच्छा। Yes madam. का? हाँ। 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 गा। गा। घा। घा। अन्ना। अन्ना। चा। चा। छा। छा। जा। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। ये कहे था? वही तो कहूँ मैडम जी, जा। जा ना, तुम्हें जा, पढ़ाए है। बैठ के बैठ के जा, पूरा पहुँच उठ चल रहे हैं। मैडम जी, हम इनको मारत ही बार बार। मारत हूँ, सब जने खड़ा हो गए, ना पूछम ना आछम। अब तू सबे पढ़ाउबा। गजब की। ना तू सब उठ उठ भागे लगबा, हम पढ़ावत रहत त। पटल रहा, चला पढ़ावा। मैडम जी, हमें बार बार खड़ा करावत है, ये सब खाए खाए सोवत बाटे, इनका सब ना। पारी आ, चला तू पढ़ावा। झ, झ से झंझट, झ से झगड़ा। नियम। हाँ, बतावा बा। मैडम जी गलत ना पढ़ावत है, ठीक से पढ़ावत है। ये अंदर कुल पढ़ाए है, एको साल पढ़ाए है, ये कुल सब सीखी। चला बैठ जा, और पूछावत है ही नहीं। फलाने ठिकाने आए। दाई चाप के ना सही पढ़ा, अपनी ओर रहा। के कहे, के कहे तुमका? ये मैडम जी हमारी ओर चलावत बाटे। तू यहाँ बैठे रहो। बैठे। ल से लट्टू। व से वकील। स से सलजम। ख से खटकोर। स से एक ही मैडम जी, देख ली मैडम। झगड़ा नहीं, झगड़ा नहीं, झगड़ा नहीं। ये चापत है ना, मैं वहाँ ना कोई चाप दे। झगड़ा नहीं, झगड़ा नहीं, पढ़त जा, पढ़त जा। इनकर मम्मी कहे कि भैया मेरे लड़की के लिए आए, तो इनकर लिए आए, तो हमें मारा। अच्छा, झगड़ा जिन करा। मैडम जी, एकदम माफी के। अब बहुत, बहुत तू सब उबिवा ले आज के। केहू आन माल पढ़ाई के आन, केहू आन काव पढ़ा फलाने ठिकाने। और तू आज मार खाई के चल। आज छुट्टी नहीं दे खाते बात है। तू लोग ध्यान पढ़ाई के नहीं आवत है। मैडम जी, पढ़ पाओ?